अरे, कैसन गोलू क पापा आज बड़ा जल्दी आइ गएन। का भा गोलू क पापा, कैसन बड़ा जल्दी चला आया? और काहे इतना परेशान हया? हमार आज नौकरी छूटि गई। का बात करत हया? मालिक के कहे कि हमार पगार बढ़ाई दे, तो नाय बढ़ाएन, ऊपर से छटनी कइ देहेन। गोलू क पापा, अब घरे क खर्चा कैसे चले? हला, इहे 10,000 कंपनी से मिला बा है, कैसो आपन खर्चा चलावे। इतनी महंगाई बा, 10,000 रुपया कै दिना चली? हम नया कौनो नौकरी क तलाश करत हई। अच्छा ठीक बा, देखत हई। का टेंशन में बैठल है? जा हाथ धोए खाना खाई ले, हम जाथी बजारे सर सामान आने। ठीक बा। अरे गोलू क पापा, 1 मिनट रुका, हम आवत हई। तो जल्दी करू। जूस पी ले तब जा। अरे का गुरु? अरे बाप रे, ई का कइ देहा यार? अरे सॉरी यार। एक्कै हमरे पास अच्छा शर्ट रहा, उहो सत्यानाश कइ देहे। अरे टेंशन के कौनो बात नाई बे, सफेद बा ने। अच्छा। अरे ई सफेद शर्ट रहा, अब ना आइने। हम ई सफेद के बात करत हई। 10,000 रुपया तोहे दिहा महीना खर्चा चलावे बिना, गऊ दू दू पैकेट डिटर्जेंट लेके आऊ है। नाही गोलू क पापा, एक पर फ्री एक, मात्र 10 रुपया में। अच्छा। आज के महंगाई में भी कुछ कुछ कंपनी हम जैसन गरीब परिवार के बारे में सोचत हैं, जैसे कि सफेद। तो ऐसे ही जिद्दी दगवा छूट जाए? इसे जिद्दी जिद्दी दाग भी छूट जात है और कपड़ा के खुशबूदार बनावत है। दा लियावा धोई देई। वाह दीदी, वाह दीदी। एक पैकेट में इतना सारा! सुंघाव देख, महकता। वाह, क्या खुशबू बा! ए, जौन एमन दाना दाना लाल, पीला, नीला देखाती, का हौ? ये जिद्दी जिद्दी दाग के दूर करत है और कपड़ा खुशबूदार बनावत है। अच्छा, इतने कम में इतना झाग! अरे वाह, ई तो पूरा दाग हट गया। देखला ना? ऐ सुंघाव त। कितना बढ़िया खुशबू बा रे। हाँ तो गोलू पापा, एकर खुशबू अजुए ले ना है, 3 दिना तक रहत है। तो दिल से बोला। ये है सफेद। गोलुआ मम्मी। इतनी खुशी। का है? गा रहे एक कंपनी में इंटरव्यू दे, सेलेक्ट होइ गए हम, नौकरी मिल गई। अच्छा। ये तो बहुत खुशी वाली बात बा। ठीक है। ई शर्ट हमरे लिए बहुत लकी बा, और तई गुड लक। हम तोहे बिना गुड लक है और हमें बिना ई सफेद बा। वाह दीदी, वाह दीदी।